गुड मॉर्निंग बच्चों, आप लोग ठीक ठाक हैं ना? बैठ जा, जा, बैठ जा। सर जी, तो आपको लिखी है, 380 को बढ़ने की कोशिश, तो समझा चाहिए नहीं हमने। तू बहुत बदतमीजी करता है यार, जब से आई है बार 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 बार, पढ़े के न लिखे के, बैठा। एक काम करा, खड़ा हो जा। अच्छा, बैठ जा। एक काम करा, तू खड़ा हुआ। का उ सर जी, हरदम खड़ा बैठाव करावत है। हमरे घरे के इतना आराम से राजा बाबू से लेटर है, तू पगलाई करता है। हम न पढ़ब, जाए, हम न पढ़ब, तू इतना पगलाई करता अच्छा है। रुका, रुका, अच्छा, चला बैठा। ठीक से पढ़ाई नहीं है, खड़ा बैठा बैठा, बैठा, गुस्सा आज राजू, तू तो फट 3 महीना आ गया। एक काम करा, उ चभुकना आज काहे ना आया बे? चभुकन और उनकर जौन संगी है, चिलंडू, हाँ, चिलंडू और चभुकन काहे ना आया है? अरे सर जी, उन्होंने सारे गोली खेलत होइहीं, हाँ ही। इन्हें तो ना ही, उन्होंने घरे से कहीं निकला रहे, उन्होंने माई से पूछे रहे, कहन गोली खेले रुक गए होइहीं कि जान। ना सर जी, रोज बहाना करके आवत है। अच्छा, लागत हो, खेला तो गोली है। लागत होमवर्क उन्होंने पूरा ना करते हैं ना? हाँ, सर जी, वही अच्छा, बात। बैठे, बैठे। एक काम करा, तू जाओ, उन्हन के लिए आए क्या हुआ? सर जी, हम उन्हन के लिए आवे ना जाब, ओकर सारे के लड़की संग के बाजार में घूमी देखत देख ले रहे। ओकरे माई से बताई दे, तब से हमार ओकर झगड़ा होई गया। बहना दोनों मिले भेजा चिकन की बिगड़ लिए, तब अरे, झगड़ा होई वो, उसी कौनो मतलब ना, हम कहा था ही ना, तू जा लिए अरे सर जी, पटकी पटका हो जाए वहाँ, वहीं तब दिक्कत मामला बढ़ गया है। जानता ना, उस लड़की लेके जाता हो, देख ले रहे, बता दे रहे ओकरे मम्मी। अरे, तू लिया जा, कुछ होए ना, हम कहा था ही ना। बहनन के भेजा ना, हम तोसी बात कर एक काम करा, सब जने जाते साथे, और हम चलते ही वहीं, वो था महू पेड़ के नीचे, वहीं लिया क्या हुआ, वहीं पढ़ाई होए। चला ठीक बा, चल दे, ठीक बा? चल दे, खाली एक सारे मार मरवा जाए सारे के। लगे चला मत रहा, भोसड़िया वाला हो। आओ, आओ। तू से जा लिया क्या हुआ, हम चलते ही वहीं बैठब। अब बहुत बंक करता है ना सुबह। ठीक बा? ठीक। ए, जानते? घरे हम सब स्कूले ना आई। माँ देख ले, भड़क गया, आए ना। घरे हम सब स्कूले ना आई। चल, अच्छा, चल। जी, जी। ये खेले वो गोली, ये खेलबो गोली। ये धरती। ओ बाबा रे। हाँ रे। चल, चल। अच्छा, धीरे, चुप, चुप, चुप। आवाज नहीं कर। चुप रहो। मार हो बाबा। भाई, सारे का पहले इनका देखा है। मार, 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 ये बात है। कितना नीचे चला गया सारे गोली। ये पहाड़ी खेलबे। अरे, खास बात है, हम खेले रहे, तू खेले रहे। चल सारे मार। बहुत का करबे रे? चल मास्टर, रुक, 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 हम बताते हैं। मास्टर बोला, मास्टर। 4 दिन जिंदगी में तू सब गोली खेला। अरे, इनाम देबे बोलाए हैं, इनाम पैसा कौड़ी से नवाजब तोहे से। अरे, हाँ, चल बे। बहुत खियावे में बोलाए हैं। कितना पैसे में? समोसा मंगाए, ठंडा मंगाए हैं। मैं गोली खेल रहा था। साहब पकड़ लिया है, दोनों मिले के। जी, नाम दे। दोनों मिले। नाम दे, हाँ, भाई, बैठ, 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 बचवा, बैठ। बैठा, पहले लाइन से, लाइन से बैठ जा। बैठा, लाइन से बैठा, तब नाम बैठा बे, इनाम ले हमसे बे। इनाम चाहे, इनाम दे, नहीं तो हम मरबो करब, ही निकल जाब घरे। इनाम मिले, पहले बैठक दे। बैठा था ये, पैसे बैठे। इनाम कितना बड़ा, बड़ा इनाम ऐसे। हाँ, तो साहब इतना बड़ा इनाम दे ही दोनों जने के। सर जी, इनामो देबा? इनामवा देब, काहे के ना होता दूसरे? सर जी, वो होमवर्क पूरा ना करे रहे हम और गोलू। होमवर्क पूरा ना किया और दादागिरी करा था, कहा था प्रधान घरे कई। अरे साहब, लड़किए घुमावत रहा जवान। वही बजरिया घुमावत रहा। तुसे आवे वाले भविष्य, उज्जवल भविष्य है तुसे। कुछ ना उज्जवल है सर जी, के बुलाए रहे हम सब, के का भेजे रहे, इनका दुनिया भेजे रहे। यही दोनों के भेजे रहे। भेजा ही रहे रे। काहे कह रहे रे भोसड़ी वाले? काहे कह रहे रे? मार सारे के, मार। मार। ये कहा था प्रधान के लड़के आई, न पढ़ा, का न पढ़ी, कहाँ पढ़ाई, जाते नहीं। मऊ अपन अब 70-80 हजार बैठ के लब